झपड़िया देबी, यहू जान लो, हमार ज्यादा मूड़ो जिन सनकाऊ अब। तू झपड़िया दे, मारा। ले, मार। ले। बतावा, ई कौनो समय आय इनके, इतनी जून होइ गया, अतै पता ना इन्हें। कौनी जून हम जाबे, जब हमका कतो जाए क होत ना, तब ए किचहिनिन करत हैं। रहा जा, बेस ना आए, ठीक आई। दूसर रास्ता अपनावे के पड़ी। बतावा, अब हम इनका मजा चखाई थी। जैसे हमरे साथे करत अहा ना, ओइसन तरह अब हमहू इनके साथे करब। जब अपने हाथे बनइहें खइहें ना, तो अघाई जइहें, ऐती। अरे, कहाँ ही? हमसे जिन पूछा, तू बतावा, तू कहाँ रहे हा? आए, तोहका पता ना है, खेते में पानी भरा रहा, उसराए में रहे काटे। हाँ, हाँ, तोका खेते बारी के ज्यादा चिंता रहे, हमार कहाँ चिंता रहत है? तोका ना पता है कि हमका नैहरे जाए के बा? नैहरे जाए के बा? हाँ। आज हमका कबो बताओ भाई भैया कि हमका नैहरे जाए के है? अरे भैया, अबे काल रतिया खनवा खात के बताए ना है कि हमका कल नैहरे जाए का है। रतिया कहीं? हाँ। आए भैया, कौने समय तू बताई, हमरे तो दिमाग में एको पैसा, सपने उपने में तो नाहीं कहू। सपने में ना कह रहे, जब एक टाठी खनवा खात रहे, हकीकत में तोसी बताए रहे। लगता है खनवा खात खात ना बतियो हजम कर गया है। फालतू बात ना करो, हमसे बताए देते, कचर कचर ढेर के जिन करो, और चुप मार के अब एक से एक रखा। हम बेगो ओगो रखब ना, ले चलो हमका पहुँचावा। अरे कौन तोहरे बिना हुआँ कजवा है, जब देखा तब लाइक बेकल्ला तैयार रहत हो तू। अकाज काहे ना, ना बहुत बड़ी अकाज है, जानता हमरे अम्मा फोन कर रही, हमका जाए का है, ले चला छोड़ के आवा। अब आएंगे तो इतनी देर इंतजार बहुत करे। ना देखाना तब हमका ई अपना से रास्ता अपनावे के पड़ा कि अब हम जात ही। हम कहत ही कौन मत, कै दिन तोका आए बा, पहले बतावा बे। आए 8-9 दिन होई के और कितना दिन बा? हाँ, तो और क्या गौना में है कि अठाई नौ और तीसरे चौथे जात नहीं है रे? क्यों से हमसे का मतलब है? हम कहत ही तू खाना खात है अपने बरे कि दुनिया के बरे? तो हम कहत ही कौनो जरूरी ना है रोज रोज जाएगा, तोहार नौकर ना लाग है, तीसरे दिन चौथे दिन तू जात रहो तो तोका ढो ढो पहुँचाऊ हम। तू नौकर ना लाग हा? नहीं। शादी बियाह तोहरे साथे भा है, तोहार जिम्मेदारी बनत, हम जहाँ जाई आई, हमका लिया के आवा जा। अरे तो जिम्मेदारी के मतलब ई ना हुआ कि जब देखा तब तू नैहरे पहुँची रहा, हम लाइक तोका लाद के लेके जाई। आय। जब तू वहाँ का हम दूसरे के साथे जाब का? हम कहते जाऊ जरूरत ना है भाई। अगर कुछ परा गिरा, कहाँ? कुछ परा गिरा हो तब जा। आ कौनो बिना मतलब के जाए के ना रे। हमरे लगे फोन कइ सकत रही तोरे अम्मी। पहुँचौबे कि ना पहुँचौबे, एका बतावा। हम ना पहुँचाऊ, और बतावा। ना पहुँचौबे? ना जाए के जरूरत बा। जात ही। कहाँ जात के? हाँ, ऐसे नहीं कैसे चली जाबू तू? दिमाग ना खराब करा, किचाहिन ना करा करा, जब हमका कतो जाए को तबे तू किचाहिन करत है। तू फालतू किचाहिन जिन करा, बस इतना जान ले, मूड़ो जिन खराब करा, तो मूड़ सनका खेत देखे से, समझू? तहार मूड़ हमेशा सनका रहत है। तो जब बस ये नैहरे लाग आए, काट मार के धरे रहबे, अब पानी खोल के आओ तो मार के धरे रहबे, खा भी नहीं हो जाबे। हाँ, हाथ गरुआता है, बैग ली नहीं, तो कहूँ जरूरी ना, ना, एका हमका द्या। ना, ये तो रहा दे। एका हमका द्या तो बताई। कहा कहीं हमार कपड़वा नास कर देवैया है का? और ना भर पाओ हो। भर ले हो तू, एक आध बोरिया कपड़वा मुड़ो धे ले हो तू। हम कहा तही हमार कपड़ा है, हम चाहे एक ठे ले जाई, चाहे 10 ठे ले जाई, तो उसी का मतलब हम आप एक एक घंटा में बदल के पहिनबे? हम कहते 2-4 दिन में समय लाग जाए, हम चला तोका खुद पहुँचा जाऊ, ना तोका अकेले जाए के, ना बहन तोका पहुँचाऊ। तोहार ए जिंदगी में ना कबो समय में लागे होगे ना, तोहार घरे गृहस्थी में ही खेते बारी में तू सेवत रहा, हमका जाए दे जहाँ जात ही। हम कहा तही मानबू कि नाहीं? ना मानब। हाँ तो भाई फिर झपड़िया देबी, यहू जान लो, हमार ज्यादा मूड़ो जिन सनकाऊ अब। तू झपड़िया दे, मारा। ले, मार। ले, ले। भाइयों, अपने हाथे मरवाया, मारू ना, नबे तक मारे ना, ने अपने मरवाऊ। तो दाई अपने माई के लगे फोन लगा तुरंत। चाहे माई के लगे फोन कर, चाहे दादा के लगे, हम तो कान झन कह दे। कान झन कह दिया, जब उठा के मारत गया, हम तो कुछ मारबो ना, हम तो खाली धमकी देत रहे। अब तोका सुन लिया, हाँ। एक बैग से एक धरा। अब वहीं तो ना जाए क्या है? हाँ। नाहीं भाई, जाए के जरूरत ना है। तो? और ना तोका जाऊ कोई। हाँ। हम तो ना जाब। मोतीलाल, हियाँ आओ तो, हियाँ आओ दौड़ के। ओका लाई जा, एका पहुँचा के आओ। कहाँ? हमरे ससुरारी एकरे नइहरे। इहे काम बचा है, कोनो काम ना है? का है, और करबे करबे, आज जोन कहा वही करा भाई। लाई जा, इनका छोड़ दे, वो अब की एकदम से छोड़ दे, अब किन काम जरूरत ना है। हमका छोड़ दे एकदम से, हमका रहे जरूरत ना ना। ये ले जाई ढोई और कोनो काम ना ना। माई एक ना छोड़े के रहत है, कतो लिया। माई दादा कतो ना, इनकी लागत, इनकी खान बाटी तैयार रहती तीसरे दिन। सुन ले पहले, जब तहार बियाह होए ना, तब तोहका पता चले, अबे ना समझ में आए। हम अपने वाले के ना रस्सी में बांध के रखा है। तू तो देखित कितना जने बांधे हैं, तोहर बाकी बाटे। हाँ। अरे जैसे तू अगवा कर दिया, पछुआ करे सब। हाँ। तोहरे सब देख देख गाना, जैसे तू बाटू। तोहरे अरे, हथवा में पाँचों अंगुरिया बराबर ना रहत के जान, उ नीके न रहे। हाँ, तो तू लेकिन तोहरी सबके साथे ना केहू नीक रहे ना पाए, अगर नीको रहे तब वो बेकार हो देख जाए। लिया, जा ना, हाँ। हमरे कहे एक दाँय जा, हाँ। इनका पहुँचा दे, और ओकरे बाद आइंदा तोहका कहब ना हम जा लिया के आवे के। तोहरे वैसे जात ही हम। हाँ, हम तोहका कहबो ना कर लिया। हाँ, हमका जरूरत ना तोरे साथ, हमका पहुँचा दे बस। जा, कपड़े छोड़ के आवा। हाँ, चला, हटा। अब आऊ जिन, बता देते हैं, हाँ, नहीं आउब, जा। भौजी, अबू अब ना दे रहो ता। आवत ही, चिल्लात हा। हाँ बा, नैहरे जाए में हरदम तैयार रही है। का करी? नैहरे न जाई। हाँ, चला, तू नाटक करत हो, बताए द्या। तू चला, ढकेल के चलावत ही। तू हमका ढकेलबत का, तोसी कमजोर रही? वो ढकेल दे तो रहू जाबे, घरो न पहुँच पउब्या। बैठा।